लागताटे लूट ली परनवा रे, लागताटे लई ली जनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। होत जब रहे विदाई, हमें विश्वास रहल ना, तब देखनी झाँक के दिल में, उ हमरा पास रहल ना। उ त दोसरा के डोली मा सवार हो गइल, उ त दोसरा के डोली मा सवार हो गइल। तीर हमरा करेजवा के पार हो गइल, तीर कलुआ के दिलवा से पार हो गइल। आहा, आहा, बहुत ज्यादा दुख और कष्ट होत है भइया प्यार मोहब्बत में। यही के मारे हम त प्यार मोहब्बत कबहूँ करबे नाहीं करत हैं। ई बताओ हमका, इतना बड़ा आशिक तू, प्यार मोहब्बत तू नाहीं किहा कि कोनो करबे नाहीं करिन तोहरे संग? अरे बनवारी भइया, अरे राजू, तू जौन बात कहि देत बाटा, समझ ल कि वही बात सही है। वैसे पे तू बड़ बड़वार बाटा हमसे, अब तोहरे मुँहे के लागे? रोक दो मेरे जनाजे को, अब मुझ में जान आ रही है। रोक दो मेरे जनाजे को, अब मुझ में जान आ रही है। आगे भाई चौराहा है, थोड़ा राइट ले लेना, क्योंकि सामने दारू की दुकान आ रही है। अरे वाह वाह भइया, वाह वाह, बहुत खूब, बहुत खूब। मार के कलुआ त गर्दा मचाइ दिहस। बनवारी भइया, एकाक ठे तुहूँ राजू शेर मार दियो। अरे हम त खुद ही शेर हैं, हम का शेर मारी? बतिया है तोहार, लेकिन करकुतिया नाहीं। का भय, कुछ कहत हौ का? अरे बनवारी भइया, हम त कहत हैं, चला चली जाए घरे, का यहीं खड़ा हो? राजू, यहीं खड़े खड़े गोड़ हाथ पिराए लागी, चला चल जाए, तनिक चाह पानी पिया जाए। कैसन सूरज भगवान आज पूरब से पश्चिम उगि आएन। का करे सुखवा, आज पहली बार खाली तोहरे मुँहे से पियब के नाम सुने रहन, लेकिन हम पियावे वाला नाम ना सुने रहन। आज पहली बार तोहरे मुँहे से आज हम पियावे वाला बात सुनेन है। अरे बनवारी भइया, हम अपने हियाँ थोड़ी नाहीं पिलावे वाला बात करेन तोहसे। अरे हम त कहत है कि चला तोहरे घरे चली, तोहे पियाई चाय। भौजी से कहि देब तो भौजी बनाइ देइहैं। अरे हमरे घरे इतना चीनी फराद थोड़ी नाहीं है। काव कहत बाटे, हमरे हियाँ चाय पीबे? अरे तोर बाप और दादा हमरे हियाँ कुछ बनाए के गवा बाटेन का? अरे ई सब बात छोड़ो, चलो पहले यहाँ से। काहे, हम तोरे मूड़े पे खड़ा ही का? अरे बनवारी भइया, देखा तू हमार बात बहुत बढ़िया समझत नाहीं हो। अरे हमार कहे के मतलब है, देखा आवत बाटे ये फुलगेनवा कलुआ से मिले। अब हम लोग बड़ बड़वार हैं, हमें लोग के ये खड़ा भय उचित नाहीं है। यही के मारे कहत है कि चला, चल जाए हम सब यहाँ से। अच्छा चल, जिंदगी में अपने कबो तो ढंग के बात की है। अबे सुखवा, तै ई हमका कहाँ लिया के चलत है बे? काहे बनवारी भइया, अपने घरा चलत दइया में तोहे साँस फूलत है का? देखा बनवारी भइया, बारिश के सीजन चलत है और पानी बरसइ वाला बाटइ। एसे अच्छा जुगाड़ का है, चुप मार के चला घरे में पड़ा रहा एक जगह। देख सुखवा, तोरे ऊपर हम बहुत ज्यादा भरोसा करत हैं, इहे के मारी तोसे हम बतावत हैं। जब हम घर में रहित है न, तो जान लियो कि अपने मोटकी के आँखी में हमेशा हम गड़त रहित है। अरे ई काहे यार? अरे हम बताइत है, पहिले सुन। अरे कनिया उ रेडियो में समाचार देखत रही और समाचार में आए कि विधवा के जौन पेंशन है 1500 से बढ़ के 3500 होइ गए। तब से जान लियो उ हमेशा हमके घूर घूर के देखत है। हमें लागत है उ हमका मारे के प्लान में है का। अरे बनवारी भइया, अरे ई तो बहुत गड़बड़ होइ गवा राजू। अरे भौजी यही सोचत होइहैं हमेशा कि तू उनकर हर महीना 3500 के नुकसान करावत हो। अरे यार सुखे, उनका हम का समझाई यार, हम तो उनके समझावत समझावत एकदम से पागल होइ गवा हैं। अरे सुखवा, हम तो भगवान से ई प्रार्थना करित है कि हमका धन संपत्ति हमका कुछो नाहीं चाही, बस भगवान हमका ऐसे ही खुश करे रहइ बस। अरे सुखे, हम तो कहत हैं कि हर दिन ऐसे जियो कि जैसे वो आखिरी दिन हो। अरे हाँ बनवारी भइया, बतिया त राजू तुहूँ सहिए कहत हौ। अबहें आपन आँख मून लियो, पूरा के पूरा धन संपत्ति पूरा के पूरा इहीं रहि जाए। लेकिन ई बतिया जब हमरे मोटकी समझे तब न। अरे इहे जान ले सुखे, हम त अपने जिए के हमेशा डेरात रहित है। हम सोचित है कबो हमार मोटकी 3000 रुपया के लालच में हमें कबो चूहा मार दवाई न खियाए दे। अरे सही कहत हो बनवारी भइया, अरे हम त कहत है कि सावधानी हटी और दुर्घटना घटी। अरे हम त कहत हैं सावधान रहो, सतर्क रहो। और बनवारी भइया, एक बात हमार मान लियो, जब भौजी तोहें खाना निकालें, खाना खाए से पहिले तनिक खाना निकाल के कुकुरे बिलारी के खिलाए दियो और आधा घंटा बैठ के देख लियो। अगर कुत्ता बिलार सही रहिहैं तो जान लियो कि खाना सही है, अगर कुत्ता बिलार मर गए हैं तो जान लियो कि खाना में कुछ त कुछ गड़बड़ी घोटाला जरूर किया गया है। अरे सुखे, कलिया इहे जुगाड़ हमहू अपनाए रहन। कुत्तवा सार हमरे घर के सामने बैठा रहा, तनिक ओके हम दइ दिहन खाना। अब सरवा उ खाए के अइसन आँख फाँक उलट के ओलरि गवा। साला का बताई ओका, इतना हरामी कुत्ता है कि हम उसका का बताएं। हमें लाग कि खाना में कुछ गड़बड़ है, तुरंते हम थरिया उठाएन और फेंक देहन बाहर। अरे मनई त मनई, इंसान तो इंसान, लड़िका तो लड़िका, अरे कुत्तवो सारे हमरे साथ गेम खेले लाग हन। अच्छा बनवारी भइया। जैसे हम खनवा फेंकेन न, पूरा खनवा हमरे दुअरवा जाके गिरा, वैसे सरवा कुकुरा उठा, पूरा के पूरा खनवा खाए के चुप मार के एक किनारे जाके बैठा। हम कहन दस सारे, हम कहे इतना समझदार तो जेकी श्रॉफ के हो वाला पिक्चरवा तेरी मेहरबानिया में उहो कुकुरा ना होई, जितना ई सब सार छुट्टा कुकुर समझत हैं। अच्छा, उ नखड़ा वखड़ा ससुरा बनाए के वैसे ही न उलट गवा रहा। जब उ वैसे उलट गवा रहा होए, तू देखे होबा, सोचे होबा, लागत है खनवा में जहर वहर है का? अरे हाँ यार, थोड़े के देर के लिए हमें तो ओके देख के यही लाग, लेकिन जैसे खनवा फेंकेन भइया हम, वैसे ही सरवा उठ के पूरा के पूरा खनवा चाप लइ गवा। अरे छोड़ो बनवारी भइया, अरे अब जवन होइ गवा तवन होइ गवा। अरे ई बात जानत हो, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम। अरे वही उतना खाना खाली बचा रहा दोस्त, कैसो हम अपन उ रात गुजारे, उ त हमहिन के पता है। कब्बो तोहरे ऊपर पड़े न, तब तोहे पता चले। हरामखोरऊ, एक्कौ दिन भूखे रह के देखो, तब पता चले तोहे। बनवारी भइया, लेकिन लोगन के प्रति हमदर्दी तोहरे ऊपर बहुत है यार। अरे हाँ, कहो ना, बहुत ज्यादा। अरे हम देखेन, अबे कलिया, कलिया हम कोटा से लौटा रहन, हम रहन और तोर भौजी। सामनवा एक साँड़ आइ गवा, ओके बचावे के चक्कर में हम साइकिल लेके उलट गएन। यार बनवारी भइया, तू घुमाए फिराए के राजू बहुत कहत हो। सढ़वा के बचावे के चक्कर में नाही, तू अपना बचे के चक्कर में उलट गयो। और बचे बचावे के चक्कर में नाही, अरे ऐसे सीधा सीधा कह दियो कि भौजी के बैठाए रहा, थाम नाही पाया, एह मारी लेके उलट गयो। अब देखो भइया, अब जेकर बुद्धि, दिमाग, पहुँच जहाँ तक पहुँची, अब उहीं तक दिमाग लगाई ना ऊ। चलो तोहरे बात ठीक, ठीक है। अब जान लियो, अब हम साइकिल लेके गिर गएन, अब हम यहर पड़ा बाटी और हमरे मोटकी वहर पड़ी बाटे। अरे हम कलिया देखेन है लोगन के हमदर्दी, माँ कसम, आँख से आंसू निकलि आवा। अरे का भवा रहा बनवारी भइया? अरे तनिक वहर चल यार, तब बताई, नाहीं त ये अब दखिनहिया, ललकी, कुल के कुल मिली खड़ी होइहैं ना, सुन लेइहैं त बड़ी मजाक उड़इहैं हमार। अरे बताओ बनवारी भइया, अरे ये के आए राजू? अरे केहू त नाही दिखात है। अरे का बताई यार सुखे, अइसन जगह लगा रहा न, लेकिन अगर हम तोके बताए देब, त बाद में हमार मजा लेबे का? अरे नाही बनवारी भइया, अरे सुखे का जबान होई हो। अगर हम सोवत के हाँ कह दिहन न, समझ लियो कि पत्थर के लकीर। अरे यार सुखे, हम बतावत ही, गिरे के बाद बीसन मिला सारे दौड़न और कुल के कुल मिला मोटकी को उठाएन। कोनो कहत है, "बहन जी कहीं लगा तो नहीं?" कोनो कहत है, "भौजी आपको कोई दिक्कत तो नहीं है?" कोनो कहत है, "अरे भौजी को हॉस्पिटल में लेके चलिए।" यही जान ले यार सुखे, हमका तो सारे एक्को मिला नाय पूछन। जब देखत देखत हमार दिमाग खराब होइ गए, तब वही हम खिसियानन। हम कहन कि खाली बहने जी के उठैबो कि जीजो के आके उठैबो केहू। मार पीट के नौबत आइ गया रहा यार, लेकिन का करे, बर्दाश्त करे के पड़ा। वैसे बनवारी भइया, ये बात मान लियो, कमीवा तोहरो अंदर है। बतावा राजू, तू साइकिल से गवा रहा, अरे मोटरसाइकिल तो तोहरे पास घरे खड़ी है, और साइकिलिया से चलई में हंडिलिया तनिक ज्यादा डगर डगर करत है, और मोटरसाइकिलिया पर बैलेंसवा तनिक बढ़िया बनी जात है। अब राजू तू बतावा, 1 कुंटल के मेहरारू के बैठाए के तू साइकिल से लियाए जात हो, अरे गिरबा नाही तब का होई? अरे यार सुखे, साइकिल चलावे चाही यार, साइकिल चलावे से व्यायाम होइ जात है, एक्सरसाइज होइ जात है, शरीर के अंदर पूरा के पूरा खून के दौरा करे लगत है। तू मर्दवा कम खाए के धन बटोरत हौ, आए बाटा ये हमसे बहस करे। अरे ससुरऊ, बाप रहा अनिहारे में, बेटवा के नाव पावर हाउस। अरे हम आपन तंदुरुस्ती देखत हैं, आराम नाही। बतावा, ऊ दिना तू बाहर बैठ के रोटी खात रहा, एक रोटी अपना खात रहा, तनिक मुर्गिया के डाल देत रहा, फिर एक रोटी अपना खात रहा, फिर मुर्गिया के डाल देत रहा। हम तोहसे पूछे, हम कहे, "ई का करत हो बनवारी भैया?" तब तू कहत बाटा, "चिकन के साथ हम रोटी खाइत है।" बतावा राजू, इतना ज्यादा कंजूसी। अरे हम कहत है कि अगर चिकन खाए के मन है, जाके बाजार से ले लियो। माने तै का सोचत है, हमरे पास पैसा नाही है? अरे नाही, नाही भैया, अरे हम ही कहाँ कहत है कि तोहरे पास पैसा नाही है। अरे जब कभऊ चवन्नी खर्च करबे नाही करबा, तब तो पैसवा रहबे करी तोहरे पास। ऐसे एक जने कहत रहे कि भैया हमरे 20 साल से 20 भेली रखा है, एको भेली ओरात नाही है। तब एक जने रहन, कहत हन, "भैया तनिक दे तो हमका, तनिक टेस्ट करी तो।" तब उन कहत बाटेन, "माने अगर हम केहू के देत रहित त ओराए न जात, बचा रहत। अब वही मेर आदत है तोहार।" तै सारे बिचवई में कूद पड़त है, बात तो पूरा सुनबे नाही करते तै। तहूँ उही में अलही बलही उल्टा सीधा बात बोले लगत है। अच्छा सुनाओ भैया बनवारी, सुनाओ पूरी बात। अरे तोका पता वता है कि दुनिया में कितना ज्यादा अंधेर है? आदतिया तो तहारो नाही सही है बनवारी भैया। माने हम केका लेके भाग जाइत है हरामखोरवा? काहे ते बेमतलब के हमार देह जारत है? माने खुद को देखने की फुर्सत नहीं है हमें, वो दूसरे पर इल्जाम लगा रहे हैं। बनवारी भैया, अगर हम अब्बे बात कहि देब तो खिसियाइ जाबो तू। अरे काहे खिसियाइ जाब हम? अरे नाही, हम सही कहत हैं, अगर हम सही बात बोल देब तू अब्बे बुरा मान जाबो। अरे देख सुखे, जब बात सहिए रही तो हम बुरा काहे मानब? तब सुनो बनवारी भैया, अरे मेहररुअन बनवासो काट लेइहैं, अगर पति राम जैसा होय तो। का बे सारे, हम तोका रावण जैसे लगित है, हैं? रावण जैसे लगित है हम? अरे यही के मारी हम तोहसे पहलवे कहत रहन कि तू बुरा मान जाबो, लेकिन तुहिन कहा है कि नाही कहो, कहो तू। तू सरऊ यही लायक हबे की है, जौन आज तक ऐसे अकेले मरत हो। अगर ई लायक न रहता न, आज तोहरो पास बीवी लइकन बच्चन होतन।